बहन के। कहाँ तक, कहाँ तक दोनों। लागत यार चला गए। लाओ, लाओ पनिया भर ली यार। कैसे तुम पनिया भरता हो? का बा? कैसे पानी तू पनिया भरता है? अरे भर लेने यार, तो का बा यार, पानी केउ रोकत है? पानी केउ ना रोकत, लेकिन हम रोकी थे। बता देंगे। तोरे ही सब नलका ना आने। तू काहे पानी भरत है? अरे तो का भा यार, भर लेन तो यार। तोका बता दे, जब तोहरे कदी हम ना जाते, तू हमरे कदी काहे तू पानी भरे? हमरे हिस्सा में नलका है, हम पानी ना भरे देब। जब काहे ना भरे देबे यार? ना भरे देब, कौनो जबरदस्ती है का? अरे यार, भर लेन तो का भवा यार? ये सब ना, ना जबरदस्ती था ये यार। कौन जबरदस्ती है? जितना बता देते ही रंजीत। हाँ। तोहरे हिस्सा में नलका ना है, नलका में हमें जितना खर्चा लागत है, हम जले बरे के देते ही, समझे? 1 रुपये देते ना है। कौन खर्चवा लागत है? पिछले दाईं मोटर जल गए रहन है। कहे पैसे दे देत, कहे हम पानी ना पीत, आग पिए थे ससुर। अब वहीं आया, यहाँ पानी भरे। सीधे बात क्या है कि बाल्टी उल्टी आप लाई, जेकरे खिए मन कहा जाके लेके जाओ पानी भर के, लेकिन हमरे खिए पानी भर, हम जात रहे कामे, लेकिन हम जानत रहे तू घरे बाटे, पानी भरबे जरूर। हम लौट के आवत है भाई। कैसे लौट गया है तू? ये तो हाँ देखे बरे ने कि तू जौन कहते हम पानिये ना भरी तोहरे नलकवा पे। आज आँखी से देख ले। भलमनसी ये बा कि पानी तू एमा ना भरबे अब। कैसे ना भरब? कौनो जबरदस्ती है का? और का जबरदस्ती है? अब जबरदस्ती ये रही। तोको बता देते ही। हाँ, बतावा, का बतावा था, बतावा। भाई है, भाग ना रहा। हाँ, ठीक है? हाँ, तुहू भाई है, तुहू भाई की तरह रहा। पनिया भर लीन तो का भवा यार? नाही, पानी ना भरे दे भाई, जहाँ तो है, ये गर्मी गर्मा वाली बात है, ना भरे दे, और ना भरे दे। बुला ले तू जगह बुलावे खोज। अब तू गरमाबे? गरमाब था ये, मरबो करब बहिया, तो मूड खराब कर देता। हम चूड़ी पहने हैं तो हम मारब। मनबे ना तू? ना मानब अब। मारे बता, जान दे। अब मानब ना। हे, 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 काहे आपस में काहे लड़त रहा सब केहू? अब देख ला, पानी भी रोकत है। इनका समझा लो, पानी ना भरी है। अब इनका समझाए दी, तोहका समझाए दी, सबके आपस में कट मारत हा। काहे पानी ना भरी यार? काहे बिना पानी भरी है? तो पानी के ना रोके के चाही, पानी भी ना रोकत है। काहे के ना रोकत है? बतावत किया, जौनी के आवत रहे हैं, जौनी के हमारे रास्ता, जौनी के बंटवारा भरा नावा जे रास्ता रहन, तुमको बैरी पेड़ लगाए देन सासु, बबूरे के पेड़ लगाए देन। तो रास्ता में रोक सकत हैं, पानी बिना ना रोक सकत रास्ता में कुल कांटा बोइए, तब इनका पानी भरे दे, बतावत किया तू आया है? इहो तनी रीत है कि जौन रास्ता में तू कांटा धई देता, झांखर धई देता, पेड़ लगा देता, तो जैसे तहार चीज, वैसे हमरो सबके चीज। इनका मारे हम ससुर छितरा जी हैं, अगर एक लोट, एक सूती पानी हम लग जाते बिना। रास्ता बिना रोक सकत हैं, पर पानी बिना ना रोकते नहीं यार। काहे तू रोक सकत है भाई? तोहार रास्ता, रास्ता है, हमार नलका, नलका ना बाटे। तू आ, ये बड़ा धाक जमावत है। चला, कौनो बात ना है ना। ये तू हियाँ आवा यार। पनिया भरा जा यार बस। का हुआ भैया? तू ही बताया, अगर हम गलत कहत होई तो। हाँ, गलत। ये हमका बाहर रास्ता रोक दे हैं, लैट्रिन आवास मिली रही है, सरकारी है ना वो? हाँ। तो हमहू भागे के चाही, ना भागे के चाही। लेकिन ये ससुरुआ आगे जात है, ओकर बाद डब्बा निकाल के बाहरे धइ लेती, जानो वहाँ जाए ना, पानी ना डामे। का हो, तू इतना ईर्खा दोखी है? और का? तो जब दूसरे खातिर गड्ढा तू खोदबे, तोहरे खातिर हम सब कैसे छूट दे? कैसे ना अपने के हिस्सा दे भाई? हाँ, कैसे हिस्सा दे ना नहीं? हम तो कहे कि जौन अटे बोलत हाँ भाई हन जैसे, पानी भरे गाड़ी ससुर बियाह में पाए हैं, बड़ा नोखे गाड़ी पाए हैं, गाड़ी ना चढ़ा देती हमका ये। कहो। साइकिल से कामे आवत जात है हियाँ से। घोपिया में काम लगाए ही। साइकिलिया तो नहीं बनवाए रहे यार। साइकिलिया बनवा रहे, बाप के बाप महतारी घिसे है, तोहार अकेल ना बा, एका हम चला सकी थे। चैनिया टूट गिरे, हमें बनवाए। चैनिया चढ़त ना रहू। चढ़त ना रहू तो। चलावता ओकर चैनिया बनवाए तो। अच्छा चला, जौन हो गया, पानी की बात होती है, पानी जौन अटे बाज भरे दे, लेकिन ना भरे दे भाई। हमरो जिद्दी है, ना भरे दे। भरब आज हम। भर ले। भरब। भर ले कह दे। लड़ाई जिन करत भर दिखावा ये। एक हत्था मार दिखावा मेरे सामने। भरब आज हम। बहन के। रहा दे, कहा था, दोनों जने कहा था, रहा दे। जिन भैया, तू ही रहा दे, तू ही जब रहा दे, तू ही रहा दे, कहा था, रहा दे, तू ही शांत रहा रख के। भर दे, आज भर ले, आज भर। आज भर ले। रहा दे। भरी ले आज। तू समझाए दे इनका, चला जाए। जा भैया, अंते भर ले, जब जो ना दूसरे खातिर तू गड्ढा खोदत हत, का करी हम, इनका कितना समझाई? का हम पानी भरे देब ससुर, बड़ा नीक मुँह किन, का हम पानी भरे देब? जब तू ना कर गली गली हुआँ करी, अब का करी, हम इनका का कहि सकी थी, बतावा। चला। चौबेपुर, परमानपुर, चैनपुर ससुर जाके हमार कुल बुराई करत हा कि जौन हमार भइवा अकेले हड़पे बा। अकेले हड़पे तो हम अकेले लेब। वैसे सुनत ही। चला ठीक है। कहो, इतना बदनामी बुराई करत हा जौन आटे ऊपर दिन भर जा। और ना केतना जने हमार देखत हा। दिन भर तो देख लिया। देख लिया, जे जौन देखे को देख लिया, जौन उखाड़ को उखाड़ लिया, बोलाइ लिया 10 मनई तू। हाँ। देखित के कहा दे, कह दे हमें भरे दे। हाँ। ये ना, उनहु लौट जइहैं। ये भी पनिया भरा भी में। तू भर ले, हाँ? हाँ। अच्छा, जब यही बात है, जबरदस्ती जितना पेड़ से लगाए है, पैरी सैरी के ना, सब उचार के बहवाऊ देत हिन। चुप रहो, जबरदस्ती है, तो चार ठी मनई बटोर ले, आ पंचायत कइ ले। जब ए रास्ता में जानत हो, तो बैरी के पेड़ लगाए देहेन, बबुर के पेड़ लगाए देहेन, आवे जाए के रास्ता ना छोड़े हैं, हमरे नलका पे रुपया ना देहे हैं, और ये बनौबो ना करतन जले बरे, तो ये जौना पानी ना भरी हैं। अब चार ठी मनई बटोरी हैं, बस फैसला होए बस। हाँ, बुला लड़ाई झगड़ा ना मनई को नहीं बुलाए के लाए, तोका बताऊ देत ही, जे हमारी ओर बोले। आ, तू बोला के लाए ना फिर पे। हाँ, जब तोहरे वाला बोलियन, तू अपने के बुला के लाया। नहीं, हमार नलका या हम ना भरे देब, तू जानते का तो भरा। ना पे बोलाओ पंचायत, हम काहे बोलाई? लेकिन उ मनई बोलाया, पिचाली मनई जिन बोलाया, जे पिचाल जे हमरी कहती बोला, उन्हीं बोलाया। ठीक है, तो कोनो बात ना भाई यार। ई कौन बात भाई यार, तू अपन बुला लेना फिर। मतलब ही ना तू अपन बुला ले, पंचायत बुला। हम ना कहते कि हमन कहती बोले, हाँ। मतलब एक तरफा ना बोले बस होई। हाँ, जे हमन कहती बोले मुँह देखी ना बतलाए उनहु। जब हम बोलाउब ना, तो हमरे नोरिये बोली हैं। मुँह देखी, मुँह अगर मुँह देखी बतलाइए ना, फिर वो पाइए तो 26 जनवरी के मुँह लेके लौटी हो जाइए वो, यो जान ले, अगर ही आई के तब हमरे नलका पा। अच्छा। हाँ, भलमनसी ये है, एक बाल्टी लाई लिया। चला जा, चाहे बिगड़ू नलका भर ले। का बाल्टियो रखवा लेबे का तू अब? हाँ? बाल्टियो रख लेबे का? बाल्टिया ला जाना, हमारे फूट फाट जिए वहीं कुदरिया से। कुदरियो तो अब नहीं किया। हम जात रहे कामे, हाँ। लेकिन ये हम जान गए कि घरे बाटेन, ये सब उल्टा सीधा काम करिहैं। वो दिन हुआँ जहाँ गदेला खेलत रहन आपन, हुआँ गड्ढा खोद देहन ससुर, हुआँ पानी भर देहन। कहो, इतना ईर्खा दोखी है, हम जानत रहे बहुत नीक, हाँ। तो इनसे खाली मेरे में लागत है। जब से जौन आटा ओकरे साथ इनका बियाह भा, तब से बौराइ गए। पहले सही रहे हैं। लाइक जाइए, माइक लाइक रही हैं, हमसे ना मतलब है। जैसे करनी वैसे भरनी, जैसे उनके पढ़ाई चलता है ना, फिर वैसे हाँ। जौन आटे रही हैं, जो जैसे वो कहा थिया, जौन करत है ना, तो उन्हीं जहाँ कहा, उन्हीं किए पनियो भरे, नियम जरूरत ना ने। उन्हीं भेज दे होते पनियो भरे, उन्हीं तो हमें भर ले जाए। औती वही भर ले जाती। ठीक है। अगर वो आ गई, वो आ गई ना, तो हम इनसे लतिवा बनाऊ का। हाँ। ओको कह देत ही, जा, अब चुप मार के चला जा, जहाँ मन कहे पानी भर ले है। और आइंदा आया जिन, पानी भरे क्या है? हाँ। तो जितना बैरी क पेड़ करौंदा सरौंदा लगाए है रास्ता में, हाँ। ओका हटवा एका सब हटा देबे। तबे पानी भरे। वहाँ लड़कियाँ खेलत हैं, ना, ना, ना। हाँ, हाँ। उन्हन जात हैं, लेरुआ ऐसा है इतना बड़ा बड़ा। जात उन्हन कांटा उटा न गड़े, बतावत है। वो सब कटवा दे, ओकर बाद पानी भरा। तो आई तोरे कटवाए ना पानी भरे देबे। ना भरे, इनका जगह जमीन है, हमार है ना वहाँ कुछ। जैसे तहार चीज, वैसे हमारो चीज। एमे रुपया ना लगाए ही। 40-50 हजार रुपया लगाए ही, तब ऐसे जानत हो, ऐसे हाँ, पंचायत बुला जा, अगर एक तरफा बोले ना, तो फिर उनहु का आयत करिहे, कौनो पंचायत में गर है। चला, कौनो बात ना, जा। अब पंचायतिये होई अब। चला, कौनो बात ना, ना, आज बाल्टी लेके जा, अब उन्हीं भेजा भरे पानी। जो हाँ। तो कम देखी थे, जौन तू एकदम नेता बना है ना। तो काम पानी भरवाई था।